अरे बड़की अम्मा, ई का ऐसे घना जरियात है रे बड़की अम्मा? लइ आओ बल्टिया, हमका दे, लइ आओ, लइ आओ, हम बताए जाइत है। अरे दादा हो दादा, कौने मड़इया पकौड़िया खाबे ये बड़की अम्मा? अरे दहिजरा के पुतऊ, जाए के बुतइबो अगिया कि रोवत हो बैठ के? कहमे पकौड़िया खाबो, कहमे हम बनाए बतावो। फू, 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 मुत रे, मुत, मुत, फू, फू, फू। घूम रे दहिजरा पुतऊ, घूम, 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 घूम रे। कहाँ जाए के फू, फू करत है दहिजरा पुतऊ? हुआँ से बुतिया तार बुताए, तो पानी ना आवा पड़ी। दौड़ बुला के लइया, गउँवा में केतना आदमी कहाँ मर गया बाटे दहिजरा का पूत। केहू हमरे घर में आग लागा बाटे, केहू नहीं आवत है। वैसे सब केहू आवत है। ये रे भौजी का करत ही, का बनावत ही भौजी, सब पहुँचा रहत है। दौड़ दहिजरा का पूत, दौड़ बुला के लइया, गउँवा में होइहैं दो चार मिले सुखे उखे बनवारी बनवारी। अरे ये बड़की अम्मा, झुल्लुर काका के इंजनवा लाइके स्टार्ट कर दी का ये बड़की अम्मा? अरे दहिजरा का पुतऊ, तुमका मजाक लागत है? हमार घर जर जर जात बाटे, झिनकू बप्पा दहिजरा का पूत कान कहाँ मरत है, खटिया उनका उखड़ा, भगवती माई रूठ के लइ जाए उनका। तब बताओ रे बड़की अम्मा, काव करी हम, काव करी बताओ? दहिजरा पुतऊ जाए के अगिया में कूद के मरि आओ। काव करी बड़की अम्मा, काव करी? हमरे घर में आग लागा बा, कही त जाओ बुला के लइ आओ, गउँवा में आदमी होइहैं, बनवारी सुखे सब होइहैं, दखिनहा ललकी सबके बुला के लइ आओ, कम से कम हमार घर बुति जाए। अच्छा बड़की अम्मा, हम जाइत है, तब तक तू बुताओ, पानी डालो बाल्टी बाल्टी, यानी बुति जाए रे बड़की अम्मा, हमरे आवत आवत में, तब तक डालो तू। नाहीं भागे भाई दहिजरा के पूत, नाहीं भागे तू अभी न, हाँ? यहाँ बकैती चलत है, कॉमेडी चलत है, कार्टून है, जौन बा कॉमेडी लगत है तुमका, हमारे घर जरियात है दहिजरा के पूत तू, तुमका कॉमेडी लौकत है, दो दहिजरा के पूत बुला के लइया दो। जाइत है रे बड़की अम्मा, ए गाँव वाले, कहाँ हो? बड़की अम्मा के आग लगी गए बाटे, बड़की अम्मा के आग लगी गए बाटे, ए गाँव वालो। ए दहिजरा के पूत नहीं के, कहत है बड़की अम्मा के आग लगी गए बाटे, दहिजरा पुतवा। यहाँ बड़की अम्मा घर में आग नहीं लगा बाटे, कहत है बड़की अम्मा के आग लगी गए बाटे, दहिजरा के पूत के, नाहका हम भेजी कलुआ के दहिजरा के पूत के। आहि रे मोरे मैया, गैसवो बनाता है, केतना पेटवा पिराता है, यहाँ आग लगा है हमरे घर में। अरे बाप रे बाप, का होई हमारे अब? अरे बड़की जिज्जी, ई का होइ गया हो? कैसे आग लग गया बाटे तोहरे घरवा में? कैसे आग लग गया हो? केहू बीड़ी उड़ी पी के फेंक दिए बाटे का तोहरे छनिहरवा पर? आइ गयो ललकी बहनी, देखो अब का किया जाए, कुछ समझ नाहीं आवत है। ऐसन लहर लहर अगिया बरत है घरा हमार, देखा। आ झिनकू बप्पा दहिजरा के पूत कहाँ घूमत है, ओके कुछ खबर नाहीं बा। जौन बाय, कैसन लख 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 सुबेरे शाम घूमत रहत है। आज ओके इतना नाई खबर है, घर में आग लागा है, का करी, का न करी, हमका कुछ समझ आवत नाई है ये ललकी बहनी। अरे बड़की जिज्जी, बड़े जने के हम देखे हैं, दखिनहा के लइके घूमत रहे चौराहा पर, साइकिलिया बैठाए। हम तो वहीं देखे हैं, गए रहे बाजारे तो वहीं देखे हैं बड़े जने, कहे था देखा, और बड़की जिज्जी देखा तो का कहे जौन बाय, तनका को तनको लाज है, दूसरे के मेहरारू लइके बैठा घूमत है बाजारी में। हाँ? आयो दहिजरा के पुतऊ के, ओनहु के जौन बाय, न मट्टी तेल डाल के फूंक दिहे उनका, तब काव कहा तुहू ललका कि बड़की जिज्जी ना बनाई हमार, जाने, आज दहिजरा के पूत बड़ा, इनको बप्पा का आवे दा, फिर देखा कैसन तमाशा करीत है हम, हमार घर ही जर जात है, दहिजरा के पूत के, आने के मेहरी लइके घूमत है, अपन लइकन बच्चन छोड़ के, कौनो खबर है, घर में आग लागे बाटे। का ये भौजी, का करती हो? कहाँ आग लगी है बाटे तोहरे सड़िया में? कहत है कलुआ, बड़की अम्मा का आग लगी है बाटे, बड़की अम्मा का आग लगी है बाटे, पूरा गउँवा में ढोल ले लेके पीटत जाता है। कहाँ आग लगी है बाटे तोहरे सड़िया में हो? हाँ ये भौजी, सही में कलुआ ऐसा कहत जाता है, पूरा गउँवा में सब केहू भागा भागा आवत है। अरे सुखे भैया, का बताई, देखा तो हमार घरा जरियात है, जौन बा, ओका कलुआ दहिजरा पूत के जौन बा, कहे न जाओ बुला लइया, सुखे भैया के, बनवारी भैया के बुला लइया, दखिनहा ललका के सबके बुला लइया, झिनकू बप्पा कहीं मिले तो उन्हों के बुला लइया, कैसो घरा हमार बुति जाए, घरा तो हमार पूरा जरि गई है। सुखे भैया, का बताई, हम कुछ समझ आवत नाई है, रोवे के अलावा हमें कुछ नाई लौकत बाटे। अरे भौजी, काहे चिंता करती हो तू? तोहार घरा के जरि गया तो तोहार घरा बने नाई? तू काहे चिंता करती हो? बनवारी या सुखे के रहते बतावा, सब केहू चंदा लगाए के तोहार घर झोपड़ी फिर से बनाई देई। तू काहे परेशान होती हो? अरे भौजी, चिंता ना करो, जाए दे जौन बा। हाँ ये भौजी, पक्का के मकान बनवाई देबे हम, तू काहे चिंता करती हो? जाए दे, निरहू भैया के जाए दे, निरहू भैया जौन बा, इनका उनका लेके घूमत हैं, देखे हमहू, पुरबहा के लइके घूमत रहे साइकिलिया पर। पूछबो केहेन का ये निरहू भैया, का हाल चाल है घर के? कहा सब मौज में है भैया। आही रे मोरे मैया, अरे भगवान, हमहू के उठाई लो दादा, हम जिए नाई चाहित है, हम जिए नाई चाहित है भगवान, हमहू के उठाई लो। ए अगिया में काहे नाई जराई दिहो भगवान हो, हमहू हमरे जिनगी के उठाई लो, अब हम जिए नाई चाहित दादा। इतना बड़ा विपद तू लिख के दई दिहो हमका, हम जाने होई त आए नाई होई दादा हो। अरे सुखवा सारे, खड़ा हो ताकत है सारे, खड़ा हो आए है, ले आओ बाल्टी सारे, डाला जाए पनिया, यानी बुती जाए, कुछ बची जाए बड़की भौजी के, साया साड़ी ब्लाउज कुछ तो बची जाए, ले आओ, ले आओ बाल्टी डाला जाए, सारे खड़ा हो ताके आए बाटे तू। ए बड़की जिज्जी, ना रोवा ए बड़की जिज्जी, चला दुख सुख लगा रहत है, तो चला हमरे घरे खाए, जब तक तोहार घर नाई बन जाए, हमरे घरे खाए रहो तू। 4 महीना, 6 महीना, 8 महीना, साल भर हम कुछ नाई कहबे ए बड़की जिज्जी, हमरे घरे तू चल के खाए रहो। का चिंता करती भला भाई, हमनी के बाटी ना। अरे भौजी, तू काहे चिंता करे बाटियो? सुखे देवरा तोहर बाटे ना, तू काहे चिंता करती हो तू? चलो सुखे यहाँ खायो, तू रहो, खायो रहो, कोनो कमी होए तो बतायो। तू काहे रोवत हो? चिंता ना करो भौजी। अरे बड़की जिज्जी, ई का होई गया हो? ई कैसे आग लगी गया बाटे? केहू गांजा वांजा सिगरेट उगरेट पी के फेंक दिया बाटे का? ये बड़की जिज्जी, कैसे तोहार घरा जरी गया दादा? अरे भौजी, तोहके बनवारी के रहते कौनो चिंता करे जरूरत नाई बाटे, जानियो। बनवारी सब संभाल लिहे, जानियो। चलो बनवारी घरे रहो तू, तोहे रहले के कमी नाई बाटे, जानियो। इतना जने बाटे केहू किहे, आज हमरे किहे खायो, काल सुखे किहे खायो, परसों दखिनहा यहाँ खायो, ललका यहाँ खायो, कल्लू यहाँ खायो, दम इतना आदमी बाटे तुमका खियावे वाला, तू का चिंता करती हो? अरे का बताई बनवारी भैया, अरे सुखे भैया, ललका दखिनहा का कही हो, कुछ कहत बनत नाई है हमका। इतना बड़ा विपद हमरे कपारे आई गया, अब का बताई, ये तो हमार तबीयत नाई ठीक बाटे, 4 दिन से खाए नाई बाटी खाना, कुछ समझ नाई आवत है का करी। अरे भैया, अब आइए देखिए तड़कती भड़कती कॉमेडी हमारे ट्विन क्राफ्ट चैनल पर।